ए कल्लू, अरे भैया कल्लू, तनका एक लोटा पानी दे दे बहिनी केहू। का हुआ बुढ़ंचा, का हुआ, मार तू गोहार लगाए हो? जब कह दिया कि आज तुहा दूनो जन का खाब ना मिले, तब का मार नटई फारे डाल थी चिल्लाए चिल्लाए का? अरे हे दुल्हनिया, पानी नाई मांगित रहे, तनका एक लोटा पानी केहू लायक दई दिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे हे बड़की जिज्जी, तनका बुढ़ऊ कहिया देखो, चंदन लगाए के हीरो बना घूमत है। हाँ? अरे हाँ रे झिनकिया, बुढ़ौती मइहाँ जवानी चढ़ा है बुढ़ऊ के। देखत हियो, के चंदन मंडन लगाए घूमत है। कहो बुढ़ऊ, हीरो बने ताई तो तोहरे जुअर बाटे, और एक लोटा पानी लेके नहीं पी सकते हो? ए बूढ़ा हे, हाथ गोड़ तोहार सही सलामत है, लूल लंगड़ ना हो गई है। जाओ नलका पर से एक लोटा पानी भर के आओ, पी लियो। अरे मोरे बहिनी रे बहिनी, एक लोटा पानी लेके नहीं पी सकते हैं ये दोनों जने। इतना जोर जोर से नटई फाड़ फाड़ के गोहरावत है, पतोहिया रे, पतोहिया रे। जान पड़ते जैसे हमें सबका पतुआ नहीं, नौकरानी लेके आए हैं, हैं नहीं तो। जाओ नल चलाए के पानी पी लियो, हैं नहीं तो। चलो झिनकिया, हम सब ओल्ला बैठा जाए, हैं, इनके दू जन के पीछे अपन दिमाग नहीं खराब करे के। सुन लिहा बुढ़ऊ, आय, सुन लिहा। यही तो कहा ना बूढ़ा कि करिया करिया पतुआ लेके आओ, जौने से हमार सबके सेवा करे। लेकिन नहीं, तब तो तुहां सुन्नर पतुआ चाहत रही, गोरहर गोरहर। अब लियाओ, गोरहर पतुआ लेके चाटो। अरे हाँ बुढ़ऊ, तोरे बहुत आवत बाय, हैं नहीं तो बेटवा हमार गोरहर गोरहर, अब पतुआ ले आई करिया कोइलिया। चलो ढेर का बोधन ना गाढ़ो, चलो नलका चलाए दी, तू पी लिया, ओकरे बाद में तू चलाए दे, हम पी लेबै। बताओ ले हाल दादा, जवन दिन हमार सबके आई गए बाय कि केहू एक लोटा पानी देवैया नाई है। तो बस करो बुढ़ऊ, अब ढेर बरबराओ ना, हमार नाई चा पानी देवैया, नल चलाए तो है पियो। एक बात सही है भैया बहनी लोग कि अंत समय मइहाँ ना मर्दे मेहरारू एक दूसरे के कामे आवत है, बाकी केहू आवत नाई है। चाहे जितना धन दौलत बटुअर लियो, महला दुमहला बनवाए लियो, लड़के बच्चन के चाहे जितना सुख दे दियो, लेकिन बुढ़ापी जुआवा वही सब कामे नाई होते। बहुत जन का तो देखी थे भैया कि जब तक वह सही सलामत रहते, जवान जहिल रहते, तब तक अपने आगे मेहरारू कहिया गिनता ही नाई है। ए भैया, यही अपने गउँवा मइहाँ देखी थे, का जने यही मेर है ना कि दारू पी पी का यही मेर मारत है, गरियावत है कि वो का बेचारिन का जिया भारू कइ दियत बाटे। अरे मेहरारू नाई समझते, अपने गोड़े का जूता चप्पल समझत है। लेकिन भैया, हम अपने बूढ़ा कहिया बहुतै मोहाइत है। जब से हम बियाह कइके इन्हें लायन है ना, तब्बे से और आज तक हम इन्हें मोहाते हैं। यह जानो, जब तक इन्हें नाई खवाए देते, तब तक अपना कुछ खाइत नाई है। यही से भगवानो हमारे दोनों जन के जोड़ी अबहीं तक बनाए है। और हमें तो लागत है भैया बहनी लोग कि साथन हम बूढ़ा दोनों जने जाबो करब। चलो अब हाली से पियो, हमरो बड़ी जोर से पियास लाग बा, हैं? नाई तो बर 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 किया है, कब बस नाई। अच्छा लिया बूढ़ा, हथवा गोड़ा धोए ले, तू पी लो पनिया। ए बस करो बुढ़ऊ, यही जड़वा मइहाँ नहुआए ना दियो हमें, हैं? नहीं तो। चलियो माता जी, जब तू नाई मनती है ना, तो लियो 30,000 ले लियो और दे दो गैया। अरे भैया, तुहा तो ये 30,000 के दिहा दियत बाटिन, नाई तो यह जाने रहो कि 50,000 के नीचे देवैये नाई रहिन केहू कहिया। अरे अम्मा, सोचत का है, लियो धरो जौन पावत है, अब ऐसे ज्यादा तुम्हें केहू ना दे। कतना दियत बाटे, है कतना? अरे 30,000 है अम्मा, 30,000। अच्छा लाओ दियो, 30,000 दे दियो। 50,000 के खाली देवैया नाई रहे, लेकिन तू इतना चिरौरी करत हो ना तो दिहा देत बाटे। अरे हे अम्मा, जब तू बेचते है तो उहो अपन गैया बछिया दोनों बेच देतू, बड़ी नीक है दोनों। अरे वो बहुत महंग है, तू ना ले पाइबो। अरे अम्मा, ले लो, 50,000 दे दो दोनों। नहीं नहीं भैया, हम ओका 1 लाख से नीचे ना बेचबै। रहे दो अम्मा, हम इतना महंग ना लेबै। चलो भैया, इतना महंग ना लेबै, 50,000 से फादिल इन्हें केहू ना दे बूढ़ा कहिया। ले बुढ़ऊ, एक ठो गैया बेच दिहन, दवाई पानी के इंतजाम होई गवा। और वैसे चला जाए आज बाजारी और चाट वाट ले आयो, हमहू सब खाए लीन जाए और लड़के बच्चे सब खाए ले हैं। अरे मोरी मैया रे मैया, बुढ़ौती जो बूढ़ा के जिभिया बड़ा लपर लपर करत बाय। लाओ बूढ़ा, रुपया हम्मे दे दियो। का करबो तू बुढ़ापी जो रुपया धई के, कौन खर्चा बाय तोहरे? बनाए खवाए तो हम दोनों जनी हन, तो आधा तू ले लियो, आधा हम ले लेई। आओ नहीं तो का बड़की जीजी, खावा पिया में खर्चा नहीं लागत बाय? अरे नून तेल मसाला सब कहाँ से आवत है? सब में तो रुपया लागत बाय। हाँ लाओ दियो बूढ़ा, का करबो रुपया लेके, हैं नहीं तो। ठीक बाय मोटका दुलहिन, आधा रुपया ले लियो और आधा में के दोनों जनी बांट के ले लियो और आधा हम्मे दोनों जन का दे दियो। अरे दुलहिन, कबो हमार सबके तबियत खराब हुए तो अइबे तोहरे सबके आगे हाथ फैला रहे कि लाओ हमें पैसा दियो। अरे बूढ़ा, कौनो जरूरी है कि तू बीमार होई जाबा? तोरा हैया ना पकड़ ले कि तू चट्टे पट में मर जाबो, छिन्न होई जाबो। रुपया मार के सोचे सोचे कुल रुपया दे दियो। हैं, जान पते बराती जाते हैं, लुटावे खाइन है, ब्याहे में जाती हैं। अरे बड़की जीजी, का खड़ी के लखत है, छोड़ ना ले तू पैसवा। ए? हाँ। तो बड़की जीजी, चलो हाली से लेके भाग चला जाए। कहो बूढ़ा, कौन करम हम सब किहा रहन कि अतनी हरामी पतुआ मिलिन हमें सबका। किहा रहन कौनो करम बुढ़ऊ, तब तो यही मेर मिली है। छछूंदर ये सब है। का लेहाल बूढ़ा, गली गली खेते खेते हम सबे भैंस गाय चरावा जात बाय, और उतना मेहनत करा गए, वहू पैसा ये सबे जनी लइ लिहिन। अरे जाए दियो बुढ़ऊ, लइ लिहे दियो, अपने बाल बच्चा तो हुए, लइ लिहिन तो लइ लिहिन, हाँ का करबो? अरे तो उन्हों सबका तो सोचे के चाहिए कि इन्हों सबके खर्चा लागत है। से कौन खर्चा बाय बुढ़ऊ हमरे सबके? हाँ, 10 रुपया के तमाकू लइ लीन जात है, तो 15-20 दिन चल जात है, का करे खाए? हम का के चिल्लाती बुढ़ंचा, चलो, हाँ, नहीं तो। अरे हे बूढ़ा, आज हमार हलवा खाए मन कहत रहा, और फरा बनौती तनका दाल भर के, हींग ऊंग डाल के, चटकोर, बहुत मन कहत है खाए के ताई। अरे तुहू बुढ़ऊ जवन बात करत हो, देखत हो वैसे हमार हाथ गोड़ डगर डगर हिलत कांपत बाय। अब अतना खाए मन है तो कहतो नाई पतोहिया से केउ बनाए खवाए दिए। सही कहू बूढ़ा, ये शायद मौसमो है वकै फरा खाए वाला, और जमे बहुत खाबे तो लाओ गोहराए दी पतोहियन कहे कोनो बनाए देतीन तो खाए लेइत। अरे हे बड़की पतोहिया, बड़की पतोहिया। का हुआ है? जब तक तू दोनों जने जियत हो ना, तब तक मारे हो नरक किहा हो। अब काहे ताई गोहरायो है? अरे हे बूढ़ा, तुहिन कहते हो नाई। अरे हे मोटका दुल्हन, आज तोरे बुढ़ऊ का ना हलवा खाए मन कहत है, और तनका बजरिया से दाल वाल मंगवाए लेतू, तो फरा बनाए देतू अपने बुढ़ऊ के ताई, चटकोरे बढ़िया, बहुत मन कहत है इनके खाए ताई। अरे मोरी मैया रे मैया, चाहे पेटे में कुछ पचाए ना, लेकिन नीके नीके खाए मन कहत है इनके सबका। बुढ़ापी जो आवत सठियाई गए हैं दोनों जने। इनके दोनों जन के जीभी मइहाँ हरदम कटावन परा रहत बाय, चटर पटर हरदम मन कहत है कुछ ना कुछ खाए कइहाँ। कहाँ बाय रुपया जौन तुहा सबका दाई दाल मंगवाए देई और हलवा बनाए देई? अरे दुल्हन, अबही तहार बूढ़ा गइया बेच के 30,000 दिहिन है, का किहू रुपयवा? कुल ओरवाए दिहू सब जनी। अरे बुढ़ऊ, घर में इतना खर्चा बाय, 30,000 तीस कोने चला गए, हाँ नहीं तो। अरे दुल्हन, बहुत जोर से हमार मन कहत है हलवा खाए कइहाँ और फरवा खाए बड़ा जोर से मन कहत है, तनिका बनाए दे तू कहूँ से जुगाड़ कई के। आहाहाहा, अरे बुढ़ऊ, अब का तुहे ताई हम चोरी करी, डकैती करी, हाँ नहीं तो। कौन जुगाड़ कई देई हम, हाँ जुगाड़ू दी हुई हम। हाँ? छोटका, अरे हे छोटका, ले आओ बूढ़ा बुढ़ऊ का खानावा। हेलो, लियो, दोनों जन का खाब ले आए, खाए लियो। अरे मोरी मैया रे मैया, ई सूखे रोटिया दुल्हनिया और सोझे पियजो धइ दी हुआ रे, कटबो नाई की हुआ, हम सब काट पाइबे दांत ना भार। तो का खावा तू सब बरहा बिंजन? हाँ, नहीं तो जौन मिला हुआ खाए ले चुपाई मार के। करे ना धरा कि ना सबका बरहा बिंजन चाही, चुपाई मार के खाए लियो, नहीं तो इहो लिहा जाब, इहो ना पाइबो। हाँ? अरे दुल्हनी, चार पांच रोटी में है दोनों जने। अरे चार पांच रोटी कम बाय, हम तो एक्का रोटी दवैया रहन, लेकिन चार पांच दई दिहन, तब वो कम लागत है तुहे सबका। हम तो कही थे रे कि इतना रोटी नाहीं दीन जाए, अब काल से इन्हें सबका एक्के रोटी दीन जाए, वही में का आधी आधी दोनों जने खाए ले हैं। जितना खुराक कम करा जाए ना, उतना हाली ये सब है निपुर जाई हैं। सही कहती हो बड़की जिज्जी, इनका सबका खुराक कम करो, तब ये सब है, ये पता नहीं कहाँ से मोटात चला आवत बाटे। हाँ, पहले चार पांच रोटी एक्के जन का दियत रहन, अब चार पांच रोटी में दोनों जने खाते, तब पता नहीं कहाँ से हथिया पिल्ल हुअन जाते। हम तो कही थे बड़की जिज्जी कि खाना में ना दीन जाए इन्हें सबका, जने और हाली निपट जाए। अब कहती हो बड़की जिज्जी, आज के बाद इनका सबका खाना पीना बंद। ई कहती हो रे छोटकी, खाना पीना ना दीन जाए ना, तबे दोनों जने मरिहैं, नहीं तो इसे कुंदा इस बैठा रहिहैं, अपन दोनों जन के खोपड़ी चटिहैं। कौन काम है इनके सबके? हाली से मर जाते घर फैलहार होत है, नहीं तो। ए बूढ़ा, दोनों जने ढाई ढाई रोटी ले लियो और प्याजियो काट काट खा लियो और मिर्चो है सोझ है, वो कुरकुराई लियो और नूनो पीस के धरे हैं, नहीं तो। और ना खाए के हुआ तो वही कुकुरिया कहिया दई दियो जौन आवत बा, खाए ले। अरे दुल्हनिया, सब्जिया बनाए होबो रे, तनका भर वही में से दई दियो हमहू सबका। बुढ़ऊ सब्जी खइहैं। अरे बुढ़ऊ जानत है ऐसा ही सब्जी कतना महंग बाय? ए लड़कन कहिया बाढ़े मोटाए खाए तो उन्हें खातिर ले आई थे, बनाए के दे दी थे। अब पढ़े लिखे का तरक्की करक बाय और तुहा सबका खवाए कौन फायदा बाय? हाँ, अब तो तुहा सबका चार मनई कांधे जाए खाए। हाँ, जनी का ये सब सब्जी खइहैं, फल फ्रूट खाए के सब घोड़ा होइहैं, बुढ़ापी जो आवा टिक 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 दौड़िहैं। हाँ? चला हो बड़की जिज्जी यहीं से। अरे मोरी मैया रे मैया, सुखा रोटिया बहिनी बुढ़वा बुढ़िया कहिया दई के ये सब चली गईन। काव करी बहिनी, बुढ़वा बुढ़िया हमें रोके रहे कि हमरे घरे ना आयो। लेकिन का करी, अरे जोन ये सब करत है ना, सुनाई परत है बगलिया हमार घरा बाय, देखे हमरे नाई देख जात। वैसे बहिनी आज हम फरा बनाए हैं, जाई थे भूज भाज के लाए के दे देबे बूढ़ा बुढ़ऊ कहिया खाए ले हैं, बाद में जोन होए तोन देखा जाए। ले बुढ़ऊ, हमें सबका यह बदा बाय, यह चलो खाए लीन जाए। कौनो बात नहीं बूढ़ा, जौन मिला है ना वही मइहाँ हम दोनों जने बाँट चोट के खाए लीन जाए। अरे नाही बूढ़ा बुढ़ऊ, ओका किनारवा धई दियो, साइड में होए गइया के दई दियो। और यह लियो फरा बनाए रहे ना, तुहे सबका खातिर लाए हैं, चुप्पे में खाए लियो। अरे नाही दुल्हन, तू ले जाओ अपन फरा वरा, नहीं तो अब दोनों डाइनिया देख ले तो हमार दोनों जन का भदरा उतार ले हैं। अरे चुपाई मारो अम्मा, उन्हें दोनों जन का हम अतरा नाई डराई थे। अब दोनों जनी पल्ला बंद कर लिहिन है। अब वह 4 बजे उठे हैं, उससे पहले उठे वाली नाई हैं। अब की वह दोनों जनी कुछ कहिन अम्मा, बड़की जिज्जी और छोटका, तो उनके दोनों जन का हम झोटा नोच लेब, हाँ नहीं। हो, हैं? नहीं तो। ठीक है रे दुलहिनिया। मन एकदम से संतुष्ट होइगा। बड़ा नीक फरा बनाई मझिलकी पतोहिया। आ ले बुढ़ऊ, यही पतोहिया के हम अतना बुराई करत हन अपने देवरानी से कि काऊ कही कि तहार पतोहिया यस बाय, वस बाय, लेकिन देखो ऐन मौका पे यह हमरे सबके कामे आवत बाय। अरे बहिनी, कभो केहू कुछु कहे के ना चाही, नहीं तो समय बदलत दियर नाई लागत है। और ऐन मौका पे के केकरे कामे आवे केहू जानत नाई बाय। अब लाओ बहिनी, हाली से फरवा खाए लेई, न तो ओन्हन आए जइहें ना तो हमार झोटा नोच डरिहें। अरे मोरे मैया रे, अरे बुढ़ऊ, बहुत जोर करिहइयाँ पिरात बाय। अरे बूढ़ा, काऊ करे बुढ़ऊ? अरे हम तो खुदई मरत हन बूढ़ा। अरे हमार रमवा हो, अब उठाई लियो भगवान। अरे बाप हो। अरे दुलहिनिया, अरे दुलहिनिया, कहाँ हयो रे? का हुआ, संझा सबेरे दुनो जने पिरुहा उदहायो, हाँ? नाहीं तो कहर कहर के जीव कचुआए हयो। का हुआ बूढ़ा, चुपाई मार के नाहीं बैठ पावती है? हाँ, तुम कहर पिरावा के तहार सबके। अरे दुलहिनिया, बहुत जोर से तबियत खराब बाय, कुछ नीक नाई लागत बाय रे दुलहिनिया। अरे बुढ़ऊ, तोरे पियट जात बाय रे, तनिका दवाई मंगवाए दे तू हमरे सबके ताई। अरे हिया दुलहिनिया, सुन लियो रे। अरे बुढ़ऊ, जब हजम नाई होत बा बुढ़ापी जुआवा, तो का करे तीनों चारों टीम ठूस ठूस के खात बाटे, हाँ नहीं तो। अरे बुढ़ापी जुआवा कमजोर कोठा होइ गवा तहार सबके, अब अतना ना पचे जतना जवानी में पचत रहा। अरे बड़की जिज्जी, कलिया अगोरे हियाँ बारात आए रहा, वही ठूस के खाए होइहैं। हाँ बहिनी, आउ नहीं तो का, बढ़िया पूड़ी, कचौड़ी, काला जाम, समोसा, जलेबी कुल ठूसे होइहैं, तो पेट झरबे करे। अरे दुलहिनिया, मंगवाई दे रे दवैया, बहुत जोर पिरात है पेटवा रे। खाए खाए सब बौराए गए हो, तो चलिए हम सब अन्ना से पैसा फूकी। अरे दुलहिनिया, बहुत हालत खराब बाय रे, दवैया मंगवाई दे, अब हम ना बचब रे। अरे दुलहिनिया, बचाई ले हम्मै। अरे हे झिनकी, लागत है बूढ़ा बुढ़ऊ अब ज्यादा दिन ना चलिहैं रे। अरे बहुत जोर बीमार बाटे, देखो बूढ़ा लटक गई हैं। फुरा हो बड़की जिज्जी। अरे हाँ बहिनी, अब ज्यादा दिन ना जीहैं, एक्के दुइ दिन और जीहैं ये दुनो जने। अरे हे बड़की जिज्जी, तब तो सेवा हम सबका जमके करे के चाही, ना तो गाँव जवार के मनई देखिहैं तो काव कहिहैं कि बुढ़िया बुढ़वा के कुल धना लइ लिहिन और सेवो पाती नाई किहिन ये सब है एक्के दुनो के। अरे हाँ रे छोटकी, चलो सेवा कई डारा जाए बूढ़ा बुढ़ऊ के, चलो बजरिया से फल वल ले आवा जाए और हलवो बनाए खवाए दीन जाए। हाँ हाँ बड़की जिज्जी चलो, और वही लागे दवाइयो ले आवा जाए साथे साथे। अरे यह देखो दसा बहिनी, जब सेवा करे के टेम रहा तब ऐसे सेवा नाई किहिन, अब जब इनके दुनो जन का आखिरी वक्त आइ गवा तब चलिन है सेवा करे। का करी बहिनी, जौन हमसे होइ सका तौन हम किहन, चोरी चुप्पा लाए लाए दे दियत रहन, जौन खवाए पियाए पावत रहन, लेकिन जब घरे कुछ पौते नाई रहे खाए पिए कहिया, अब पतोहे दुनिया भर टेंशन दे दियत रहिन, तो कतना दिन ये दुनो बेचारे चलबे करिहैं। अरे हे छोटकी, तू चली जा रे बूढ़ा कहिया सेववा खवाई दे, और हम बुढ़ऊ कहिया हलवा खवाई दे दे, बहुत नीक लागत रहा हलवा बुढ़ऊ कहिया। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है। अरे अम्मा लियो मुँह खोलो, खवाई दे सेववा तुहैं। अरे बप्पा लियो, तोरे मन पसंद का हलवा लाए हैं, खाए लियो। अरे अम्मा खाए लियो, रिसियाओ ना, एक झोरा तुहैं सबका ताई फल फलूट मंगवाए हैं, सेब है, केला है, संतरा है, अंगूर है, मौसमी है, खाओ अम्मा, और है, ले अइबे फिर। ए, खाए लो बुढ़ऊ, दुइ प्लेट हलवा तुहा ताई लाए हन, खाए लियो, बहुत नीक बना है, बढ़िया काजू डाए हन, बादाम डाए हन, गाजर का हलवा हुआ बप्पा, खाए लियो। और गद्दो मंगवाए देहन है, कमरा मंगवाए देहन नवा, अब बिछाए देबा आज संझा के, ओढ़े बिछायो बप्पा, और ठंडी ना लागे तोहरे दुनो जन के। जब तोरी मेहरारू के भला हुआ है, एक नंबर के कुकुर है तू दुनो जनी। अरे बहिनी, जब से बुढ़िया बुढ़वा का जांगर घटा है ना, तब से पूरी ठंडी बेचारे ना वही पैरा पहिया ओढ़ के बिताए दिहिन है। पैरा डाल दियत रहिन और ऊपर से बहिनी एक ठो पल्ली डाल दियत रहिन और सरकारी कंबल पाए रहे दुनो, वही ओढ़ के बहिनी सोए जात रहे। पूरा जाड़ा ये सब है बहुत कष्ट से बितावत रहे। और अब जब मरे वाला होइ गए तब इन्हें सबका ताई ये सब काव काव लइके आई है, देख लियो। अरे जाओ मेहरारू, तहार सबका नरके में पैठारी ना लागे। अरे हे बड़की जिज्जी, जौन जमीन जायदाद रहा, कुल बढ़िया जने अपने नमवा करवाइन हा कि नाही? हाँ, नाही तो वहू चला जाए। चिंता ना कर छोटकी, उ कुल होई गवा है। तो बड़की जिज्जी अपने नौवा करवाए लिहवा कि हमरो नौवा है? अरे बहिनी, जब हमहिन दुनो जनी हयन, तो हमरे दुनो जन के तो नौवा रहे, हाँ, नाही तो। अरे हे बप्पा, लियो खाए लियो, अब तू जवन जवन कहबो ना, तवन तवन तुहे बनाए खवाए देबे। हटा लियो दुलहिन, अब हम ना खाबे, हमार नाय मना कहत बाय खाए कहिया अब। अरे मोरे बप्पा रे बप्पा, बुढ़वा मरि गए। अरे अम्मा लियो खाओ। अरे दुलहिन, लील नाई जात बाय, गटैया बहुत पिरात बाय। अरे मोर कहे दोनों मोहाते नाई रहीन। अरे हाँ रे झिनकी, चल बड़े जोर जोर से रोवा जाए, जौने से सब जने जाने कि बहुत मोहात रही बुढ़िया बुढ़वा कहे ये दोनों। अरे या हमार बूढ़ा, छोड़ के हमें सबका काहे चली गयो? अरे मोरा बुढ़ऊ रे बुढ़ऊ, घर में हलवा बनायन नहीं खायो रे बुढ़ऊ, हमें सबका काहे छोड़ के भाग्यो रे बुढ़ऊ? अरे या हमार बुढ़ऊ, अब केका बुढ़ऊ बुढ़ऊ कहि के बलइबे? अरे या हमार बूढ़ा, अब के हमार दुआरवा मुहरवा रखाए रे दादा? रोए रहो रे झिनकी, रोए रहो, सब जनी आवत बाटिन गौवा के। या देखो बहिनी, इनका सबका दशा, जब जे सब नीक सूख रहे तो कुछ नाय खवाइन, दाँत भाड़ सब गिर गवा, खवाए बिना मार डारिन बहिनी। अब जब इनके सबका दम नाय रहि गवा, दाँत भाड़ नाय रहि गवा, तब आई है सेव संतरा खवावे, ये भतार काटिन। जाओ सत्यानाशीन, ता सबका सत्यानाश हुआ है। अरे ये हमार बुढ़ऊ, उर्दा के दलिया भे रहन मोरा बुढ़ऊ, संझवा के फरवा बनाइत मोरा बुढ़ऊ, अउ तू का गरमई गरम खवाइत मोरा बुढ़ऊ। काहे का हमें सबका छोड़ के चला गयो हे बुढ़ऊ? अरे बुढ़ऊ, फरवा खाइ लिया होतेउ तब बइ जातेउ। अरे हे बड़की जिज्जी हे, अब रहाई दियो। जब पहलेन खाए बिना बूढ़ा बुढ़ऊ मार डारू, तो अब का झूठा बुलुक्का चुआवत बाटियो? अरे ये हमार बूढ़ा, यक्कौ फकिया सेउआ नाही खायो रे बूढ़ा। आहाहाहा, ये इनके घूंघट टहाक देखो। अरे ये भतार काटो, जतने छोट हईन, वतने खोट बाटिन। इनके काटे लहर नाई बाय बहिनी। अरे बूढ़ा इन्हें मोहात रहिन, वतने ये जहर के कटोरा निखरिन बहिनी। अरे बूढ़ा चोराए चोराए अपनो गहना गुरिया कुल इन्हें दई दिहा रहिन। हे बड़की जिज्जी हे, तू बहुतै हरामी ठहरियो। अरे तू घर का बड़ी बड़का पतोह रहियो, तुहैं हम सब गलती करी तो बतावे के रहा, सिखावे के रहा। अरे जब तू अतनी हरामी हो कि अपने अतना बड़ी गलती कर डारियो, तो और सबका का बताइबो? अरे तुहैं देख के केहू कौन रास्ता चले? हे बड़की जिज्जी हे, कहियो तुहू सब बुढ़ाबो और तोहरा सबका पतोहिया ना तोहरे सबके साथे ऐसे किहिस, तो कहबो काव कि चमेली काव कहत रहिन हमसे। अरे सत्य बात कही था बड़की जिज्जी, यह जाने रहियो। जा रे चमेलिया, ऐसे ही आवा, बूढ़ा बुढ़ऊ मर गए हैं, दुख का पहाड़ टूट पड़ा हमरे सबके ऊपर। अब आए हैं ये बोली टिभोली मारे। आहाहाहा, वाह रे बड़की जिज्जी वाह। अरे तोहरे सबके ऊपर पहाड़ नाई, सोझा हिमालय पर्वतवा गिर पड़ा है। अरे तू सब तो चाहता रही कि बूढ़ा बुढ़ऊ मर जाए। अरे चमेली जिज्जी, कतना मोहात रहन हम सब अपने बूढ़ा बुढ़ऊ कहिया, तू का जानो? बहुत जानित है, तू सबे का चाहत रही हो। अरे तू सबे मंदिर जात रहे ना, तो वहू यही मांगत रही कि बूढ़ा बुढ़ऊ कतना जल्दी निपुर जाए। अरे लियो बहिनी, बुढ़िया बुढ़वा आज मर गए, तुम्हार सबका फैलहारा होइ गया, बनाए बनाए खाओ आराम से, मोटाओ, चकलाओ। अरे हे बड़की जिज्जी, अब जब तू सब बुढ़ाबो ना, तब फिर ई दिन लौटे। हाँ, जाने रहियो। हाँ, ठीक है, जाओ, जाओ, हमार लौटे तो लौटे दियो, तहार तो नीक रहे, भतार काटो नहीं काए, हैं? आई है यो मूड़ चाटे। आओ नहीं तो का बड़की जिज्जी, जे जैसे करे रहे वैसे पाए, जैसे करनी वैसे भरनी। अरे मोरे बुढ़ऊ, अरे मोरी बूढ़ा।